अंदर न जल। अंदर न जलाओ यार, हमका। तू छोड़ के पीछे देखो हमका बस। भैया, जय सिया राम। हम सब देखा लखनऊ आज आवा रहिन है, और काहे से आवा है देखता है, टेम्पो से, बैटरी वाले रिक्शा के बैटरी चुक गए। अबहीं तक सब बैटरी चार्ज करा, अब लेके आवा। ये भैया जौन ड्राइवर साहब रहे, खूब चूतिया बनाए हमका सबका, खूब चूतिया बनाए। हाँ, ससुर अंधिया रहा है, रुक जा, बताई कुछ नहीं, ऐसा ठिकाए तो ये ठिकाए, रुक जा। एमन हमरे कैमरा में तो लाइट जले के चाहिए, ये जलती है। ए, देखा, चेहरा सही होता है, ओए। आगे देखा तो श्याम। हाँ। देखा, चेहरा सही होता है। हाँ, चेहरा बढ़िया होता है यार। वो ठीक है। भैया हो। वो ठीक है। बुला लिया पीछे। हम सब वही आज जो है, टेम्पू से अयोध्या के दर्शन करे निकरा है। और हमारे सबके पटीदार इतना हमसे सबसे जरा तो है, हम सब चार चक्का छोड़ के भैया तीन चक्का पे आए गवा, हम सकता आए गवा। हाँ, चार चक्का, तीन चक्का पे आए गवा, इतना परेशान नहीं है। गाड़ी ससुरी लखनऊ आपन डिजायर भेज देने कि तू वहीं पर ही रहा, यहाँ तो का लौबे न करब, काहे भाई पटिया ही जिंदा रहे के चाहिए। ई दशा है। हम सब ये भैया हो बताए कि चला बैटरी 200 किलोमीटर चलत, 200 किलोमीटर चलत, बाद में यहाँ बताओ कहाँ कि 200 पॉइंट आता। खूब चूतिया बनाए हमका सबका आज। सीताराम, सीताराम। अब हम सब देखा भैया, ये है अयोध्या रूट, वो वाला अटे, कौन वाला अटे, रायबरेली टू अयोध्या। क्या गजब की सड़क बनी है। ये देखो पीछे से गाड़ी, हमारे को सारे, देखा हम सब इतना वस लड़का ही, हम सब टेम्पो से चलते हैं। ओ हो हो। अब एहमन तो कुछ देखाबे न करे अंधेरे मा। कहो मोदी भैया, का होइ गई बतिया आज? हाँ यार, आज तो बत्ती नहीं आवत है। ये रे, देखो सड़क कहाँ पर है, वो उधर सड़क है। देखो ये, अरे ये तो बहुत लंबा जो मारी लंबा से। ये देखो सड़क कैसे घूम रही है, टर्निंग पॉइंट। This is सड़क is turning point, compulsory. चांद शर्मा गया आपको देखकर, ये देखो चांद शर्मा गया। चांद देखा है, तैरत है, बताओ। चांद शर्मा गया आपको देखकर। भैया। अपने मित्र दीपक के लगे भेज दिया। कौन दीपक? बैंक वाले। शासन चूतिया है। नहीं, बड़ा वाले। क्या थे वहाँ से उनके लगे था? हाँ? क्या थे वहाँ से कि नहीं? तो हमारा है ना, एक भैया, ये सब कभो आया वाया ना कि टेम्पू उम्पू से कभो अयोध्या उयोध्या आया ना। हम तो खाली मजा ले एक दिन घूमे टहरे के जोन है, आवा है। लेकिन एकदम बहुत बोरिंग और शरीर वरीर देखता है, एकदम दिक्कत यह है। पैसा बहुत खर्चा हुआ, बहुत। एमन हमार जो ना उम्मीद हम बनाए रहे, मान के चला 2000 तक खर्च हुए, लेकिन ये पहुँच गया जो ना 2500 के ऊपर। और हम खाए कुछ नहीं बाटे पूरा दिन, केवल एक बोतल पानी ले ही और 5 रुपये नमक पारा। 5 रुपये नमक पारा। 10 रुपये का रजनीगंधा। हाँ, ये और थोड़ा रजनीगंधा खाई। काहे कि रजनीगंधा बार बार सब लेबर लोग खाए। मुँह झुराए जात रहना है, तो एक दिन बहुत दिन बाद आज रजनीगंधा खावा, नहीं तो कुछ भी सब खाई तो इतना ही। लेकिन एका कहता कि हियाँ जो ना है, छोटी गाड़ी से, बाइक से चला है, बड़ी मजा आवत है। अबे, ये खत्म पहले हम बाइक से आ रहे, पूरा आनंद आ गया। लेकिन ये भाई तो खाए कोनो काम के नहीं। इतना थक गए हैं कि मन कहता है बस मिल जाए, सो जाए। हम कुछ न लिए। वाह भाई, मुँह देखान हमार बढ़िया। ये देखो, क्या सफर है। फिरोज खान सही है। हाँ, हाँ, बिल्कुल सही आवत है। ये बहादुर ऐसे लेके आए। जब जो ना है, एंजॉय नहीं करता है भैया, आज फंस गए हैं। देखत है, पकड़ लेहिन का टेम्पू, टेम्पू लेके आ रहे हैं अयोध्या। और इनके वो दशा है कि ना ही 40 के ऊपर चला चाहता है और ना हमारे जो ना है गोड़े के दर्द हटा चाहती है। बस खाली ये सब मजा लेता ही नंबर से देखा, इनके स्पीड देखा। ये पहुँचा था हमसे, देखा मोटरसाइकिल वाले कैसे जाता है। कहाँ पहुँची? आए? हमरे लगे पैसा नहीं बा भैया, हम बीड़ी मांग मांग पियत हई। हाँ। ए श्याम, 5 रुपया सौ निकाल। श्याम है, श्याम से प्रधान तमाकू लिया, वह कहाँ से भाई? प्रधान तमाकू हम ले नहीं। हाँ, तो वह कहाँ चला? खींच के चलब हम सोबै। हम विमल खाब। मजा होती है बच्ची। ये रेशमी जुल्फें, ये शरबती आँखें, भूख कर ये देखो जा रहे हैं। रात में जब चले ना तो इनके ट्रक जो है बड़ी गजब के चलत ही भैया। अच्छा, वैसे ये देखत हैं कि चलत है लेकिन मोबाइल पर एक असर नहीं होता है। यार, घमवा में एकदम चेहरवा झुराए गा, एकदम जैसे एक हिस्सा उचर गा चेहरवा का। ये सास वही रेले हमका। श्याम?